चौकी कोहड़ा हरियाए जाए और पहिल डोंगरा गिरे जहाँ तो छपरा तक हरियाए जाए। और जतने छपरा ओतरे बौका एक दूसरे से मेल मिलाप किहे, न जरे बरे तनिको वह बाढ़े मेल मिलाप किहे। लाली के छपरा कै लौकी, मुनिया के सेम को फरी रहे। हाँ। और फूलन के कोहड़ा देख देख बुढ़िया टोला के जरी रहे। जरी रहे। महतो के छपरा गरू रहे, घरवाली के भी सुने के मिला। हाँ। और बुढ़ऊ काका के चेहरा अब बहुत दिनन पर खिलत मिला। हाँ। और छपरा छपरा हरियाली छाई और दूध दही के कमी नाय। और हरा भरा परिवार मिला, अब आँखन मा को नमी नाय। क्या बात। 10 साल पर घर मा खुशी आए, बुढ़ऊ काका कूदे लागे। हाँ। 10 साल पर घर मा खुशी आए, बुढ़ऊ काका कूदे लागे। देवता पितर सुमिर सुमिर वह बीड़ी से गोला दागे लागे। गाँव भरे में हल्ला होइगा, धनऊ के घर मा पूत भवा। बुढ़ऊ काका के पुतवा के अब बड़े दिनन पर पूत भवा। धरती हरियर, छपरा हरियर और कुल हरियर, अब जू हरियर और चुरिया हरियर, साड़ी हरियर और गाँव भरे के मन हरियर। वाह। और कोई कोहड़ा लौकी तरोई, कोई भिंडी खीरा लावा और छठी का छठियावे खातिर गाँव आज कुल जुट आवा। वह के आगे हम लिखेन कि अब बरही के बारी आई, बस यही दिना के इंतजार, नौटंकी देखे के खातिर गाँव भरे में केहू ना बीमार। क्या बात। यहाँ तक लिखा। वाह। अब ये क्या?